बताई नती का, सुबेर होई गे, बस चल नहीं। न निरमा बा घरे, न साबुन बा, और का कही थे, हमार जौन बुढ़िया बा ने, उहो बहुत बाहर खाल बा। आवा, लियाए बट्टी बट्टी धर रहा है, इकट्ठे जौन मारी मंगाई लेई थे, एकदम मार घिस घिस बहाई देंगे। ओनहु जब खतम होइहैं तब न रगड़िहैं। ओकरे बाद बतावा, सियाने के लड़िकवन के सबुना घिस घिस खतम कइ देते हैं। नदी गाड़ू खाली 76 ठे होवाई दे हैं, होवाई फेंक दे हैं बस, और केथो ख्याल ना रहते उनके। आवे बताई थे, उनकरे माइयो बताई, ओनहु बताई पावत जाए, घूम घूम आइए चार थरिये खाली खाए के चाहिए इन लोगन बस, और केथो ख्याल ना रहत, खाए के मिल जात बस, कुल काम खतम भइल इन लोगन के। चला बैठा, नहाए तो हूँ। अब पता न बुढ़ाई जाब हम नहइबू कि ना नहइबू, का नहइबू अपने गद्दी गाड़ू घूम के अउते अइहें। अबे खाना ना आग भौरा दे दे, खाए ले, आज समझ में आए दे। तो हूँ ने माई जौन हूँ ने, का कही दे 72 ना खाली बस, अखियाँ में लागत बा, लागत बा अखियाँ में। अबे, अखियाँ सब न लगाई दे, जानू ना है मैं, जानू ना है, चार दाईं नहाइए दिन भरे में, अब्बे नहवाई, बस नहवाई तो कपड़ा लत्ता पहिनाई दे, बस देखा, अबे पता न लागी कहाँ बाटे, कुल माटी कोटी लीप के पोती नहीं है। फिर छिड़का दी दादी हो, बैठा। मार एकदम मार, देखा बना रहा हूँ, भीग जात है। एकदम मार न लोन के हगनी मुतनी नरक मचाए हैं एकदम जैसे। चला बस करा, रहा ढेर के नहाए, नहीं ठंडा लग जाई ने, वो नकरी बहाई लाई, चला हरदम पोछा वो लेके। चला, भाग चला सीधे। चप्पल ना पहने हो? तू रे, इ त अउरो जौन मुहारे पर खड़ी बाटइ है, हैं? तीन तीन मिली घरे में पेलियान है, एको मिली पता ना बाटइ, उतना सबरे धान काट चली आए, हैं? अरे मोरे माई रे, बतावा, घरे में से कुकुर निकल के चला गा बाहरे, हमें लागत कौनो चीज खनवा पिनवा त नाहीं नसकान करेस का। बतावा, तीन के तीनों मिली, उही घरे में पेलियान है, हैं? एको मैरवन कम ना है गजंडिया। काउ बताई, पतोह मिली हैं कि पतोह के जरन मिली हैं, हैं? ई ना पता हो कि बुढ़िया हुई खेतवा में अकेले मरत बाटे है, चली एक लोटा पानी लेहे चली, ओके बिना ना खियाल बा, हैं? जब देखा तब क्रीम पाउडर लगाए लेही, लग के सज जइहीं, जैसे लगे बिटिहनी होइ गए हैं, हैं? जैसे लगत एकदम बिटिहनी होइ गए हैं, सज गए हैं। आवत है, कहाँ है रे बड़की? हे दीदी। का हो? अरे झोटलिया तोप ले तू काहे ना? अब्बे बुढ़िया आए ना, गड़िया में डंडा डाल दे, जनते हो ना बुढ़िया के? अरे तो घर में बुढ़िया आवत हो। अब्बे लगी है उनका पुराण बतावे, लाज शरम सिखावे। अरे, की हो बात? हाँ, जानतू ना है बूढ़ा के। हे देखत हो, ऑनलाइन चला साड़ी ऑफर चलत हउवे मीशो पे, ठीक हौ? और चला ऑनलाइन साड़ी मंगाई ले। इतनी बेर ट्रेंडिंग में उ जौन जिन्नी जिन होत है, का होत है? जिम्मी जिन? जिन्नी जुन ना होत, कहाऊ ना आवत बहिनी तो है। है, तब जिमी चू। Jimmy Choo. हाँ। अरे आग लागल जाए हो, हमरे कहा ही नहीं आवत बा। साड़ी ले ला सस्ता सस्ता। हे दीदी बताई ना, हमार आदमी है ना, पता न काहे समय एकदम भाव ना देत हन। एक दिन कहे चला तनी हमार लिपस्टिक खतम होइ गवा, कुल सामान खतम होइ गवा, चला तनी देवा दा। कहे के के देखाइबे लिपस्टिक लगाए के? हमका नदी गाड़ू रतिया भर लिपस्टिक चाटत है तब ना आए। ऐसे काहे रहे गुस्सा लाग रहा? का करी देवावत ना, हमें लगत ना कौनो टाका भिड़ा बा, बहुत चौचक है। अब तो हमरे लगा रहबो ना करते, अइहे तो उनके पता नहीं का हरदम सनक सवारी सवार भा रहत है। होई कौनो, का करबू अब ऐसे? मोबाइलिया एक्को दाना ना छुए देते। का करबू, ऐसे पहले हमरो रहन है के। हाँ। हाँ, तब का? जब भाई भाई उनकर दू चार लवंडी पटाए बा तो छोटका बाकी लगाई, तब जब बड़का लेकिन अब, करे बा। अब तो तनी कमाए धमाए लागेन, ठीक ठाक बाटेन। अब तोहार सुधर गेल तो हमार बिगड़ गेल ना, उहे असरिया उनके चला गए निमहू पे। काव करी, दहियरुक नातिक मन कहत ना, छोड़ के चली जाए। का करबू, बहुत लेट सुधरेन, 10-12 साल बाद सुधर गएन, तब अब कहबू कि सुधर ऐसे गएन। हाल रही ना, हमरे लड़का बच्चा ना होइए, बझने ठाट ही पड़ी रहबो, बुढ़िया ताना ऊपर से सुनब। तो देखा बड़की खोई, बड़की अब वहाँ से ताना मारा स्टार्ट कर देब। तोहने केतना दिन होई गे बियाह करे, अबहीं तक तोहने कुछ भय नहीं है, हाउ दरे दरे कहत जौने दिन, लेकिन दीदी जान जाब ना, उही दिन उनकर मुड़े के बार बनाई भी जान लू। बहुत हम बर्दाश्त करत हई उनका। अच्छा चला, हमरो एक साल बाद लड़किया भर है, ना बोले के इतना। हे दीदी, हैं? साड़ी जाए आग लगावे। का होई हो? बुढ़िया के देखत हो कैसे मटकत के आवत बाटे। देखा काउ कहत। जाए तो कुछ बोलू जी, देखा साड़ी। का बोली है? आवे दे मटका। हम्मे एक ठे नीली कलर साड़ी ऑर्डर कर हमहू ब्लैक। अरे मोरी मैया हो मैया, कपरवा फोड़ लेस। का बा रे? का भा? इतना तेज से धक्का दू, हमरे कपड़ा में लग गया कि ना? फोड़ देबू का कपड़ा? फोड़ देबू, हाथी आ शरीर लेहे हाउ, तबे तू चढ़ी रहा तू, हमने कमजोर है, तेकर का अच्छा, मतलब? एक सवेरे सब खेते भाई। दीदी, लाग ना है? ई का चड्ढी बंडी चड्डी बड्डी ना मंगावत है, चड्डी बड्डी देब देखावे की बिना। तो मंगाई दी का बुढ़ाई में चड्डी बड्डी? अरे, कबो तू चड्डी बड्डी पहिरे ना है, इहे तोने चड्डी के बड्डी देखत है। अरे तो हमने के जमाने में पहिर ले ना। और ई पहले कुल बात छोड़। कौनी बेला खेते में है, भूखी पियासे, तोने तीनों मिला करब का खात है? हाँ, तीनों मिला के नाम लूहू है, लेकिन तीनों मिला में से ना दुइये जने तोरे आँखी में धसी है, हम तो नाई धसी है। उहो बड़कियो धसी बा, मझिलकियो धसी बा, तहूँ धसी है। हाँ, कुल छोड़ा, तू बड़की के ना कुछ कहबू। हमने 2 महीना तोहरे करेजा ज्यादा भारी बाई ने, बूढ़ा हमने क अलगाई दे। हमने भीतर चली पोई बनाई खियाई, एकरे बाद चली बहरवो गाड़ दर्री तीना होई। केतना बहरवा गाड़िया दर्रत हुई, पहले बताई दे। बड़की उहै आपन, सुना दीदी, बड़की उहै आपन, खाली एक बेटा, एक बेटी, उही हरदम सेवत रही, सेवत रही। हाँ, बस। ओके ना। तू केतना सेवा करत हो बूढ़ पुरनिया की, हमसे पहले बताई जा, केतना सेवत हो। हाँ, हम नहीं से। केतना से हो, पहले बताई जा। हैं? चढ़ जाबो मोबाइलिया पर, फूट जाई त ना काबू देवाई दे एक ठे। अरे हमारी बापा रे, बिने दिहे बाटू हो, बिने दिहे बाबू पतरका तू। का जानी काव देहे बाटू। हाँ। देखत हऊ? काव देखे बुढ़िया हो, आ सके। ए दीदी, बताई ना, बुढ़िया का एक दिन सोए रहने का जुलाब की गोली मिला दे दे, हगत हगत एकर गणिये छेदाई जाए। करे हे, सही का में। कही है? कुछ ना अम्मा, कुछ ना। कहा थे तबीयत उबीयत खराब बा, बाहर का? तबीयत इतना खराब बा ना, एक तो भगवान मर गया है ना, कुल धान सड़ई आए हैं, कुल जामत बा, ऐसे ऐसे मोटा मोटा कट्ठा बैठा बा। भले ऊपर से जैसे बोई वैसे काटी। का हुरबू एक थरिया जौन खाए के नटैले ठूस के बहाई देबू तीन के तीन, और रोटी एक खाओ छूबू ना, जैसे लगी है इस जाइन रोटिया उल्टी जैसे होई जाई। तू ना खाता बड़की? बड़की ना। बड़की केतना खात है? देखो, देखो, देखो बुढ़िया के। हे दीदी। उ सुन के खाली धई दे। हे दीदी। कुछ जैसे दुनू जने लड़त हौ, उही ढांचा में हरदम रहत हूँ। ओकर तना भारी भारी दू दू तीन तीन ठा ऑपरेशन भवा, तो अन्य कवन ऑपरेशन भवा, ई पहले बताइए। हमने जब का भवाई ना चिराई लेता, ठीक ना है। चलिए, हमने चिराई ली का, हम ठीक ना है। चिरावे के ना कहती, भगवान जब ओकर नाज नॉर्मल लड़किया भा, तो का करी, ओकरे गणिया में खूंटा ठोक दे। देखो, एनहु ताना मारी, हमने के ना होत बना तबे। नहीं, सोफा बिछाए। तो है ना हो, बस भगवान दूसरे के देख के कुआं खोदे है ना, दूसरे के लड़के बच्चा ऐसे देख के जब भी भगवान करी ऐसे तोड़ने के लड़के बच्चा न होई। देखो, ताना मारी ना, मारी ताना ना, मारा जन ताना। पता रहा कि बुढ़िया ताना अरे मारे। बुढ़िया का कहबू, केहू के लड़के तनी संडास कर दे। ए, छी। चली दूसरे के काची का, अरे अपनी जवानी दूसरे के। काहे ना करत है देवरान जेठान के सबकर हगा मूत करे है। जा वही करा करावा और जा वही बड़की के लेके चाटा है, जीभ लगाई के। अच्छा ओकर लड़के पिसाबो कह दे ने। छिनछिनाई दे, छिनछिनावे के नहीं। ना करब। तो वैसे भगवान तोहर सबके देता ना, वैसे तू सब अरे चला, ठाठाई रहा। चाहे जब बुरा ना ही देख लो, एक दर्जन होवाई, और अगर ना होवाई, तो ना उमर पर तही मरती काहे ना, तही नटैया कस जब मर जाई, अपार हो जाई। बेकार बा, पूरा गाँव को। हे दीदी, कुल छोड़ा, अब गाँव मोहल्ला जुटिए, इहे कही है, ससुई से ने हरदम कचर कचर फाने रहत हिन। जानू, हमने चला अलगे रहा बा माता जी। जा तू अलगे रहा, बाकी हम आपन खेती बाड़ी कुछ न देबै। कुल तू रखा, हमने हम आपन घरो दुआर न देबै। कुछ न चाहे माता जी, खुशी से तू रहा अपने बड़की के लिए चाटा और पानी। पनिया अपने माई के ओथौवा में डाल। हाँ। मुहा में पियाई दे। लड़ा मत, इनके बोलने लगू बहिनी, इज्जत बेइज्जत कर देई है ये। हाँ। जानू, चल। अपन माई माई होती। जो अगर मुंह से उठा करूँ ना, जान लिया भी। कहे से कोहनिया के बाप, जने मर के एक बोतल का इनका बारे पे तो कोहनिया के। हाँ, उनके दो जने ना, हमें पता छिता।